हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, यतना कोहड़ा, यतना पाक कोहड़ा, पियर पियर कोहड़ा, यतना कोहड़ा जिंदगी में पहली मर्तबा यतना कोहड़ा देखेन रे दैया रे दैया, यतना पियर पियर कोहड़ा, अरे बाप रे बाप। देखत हो भैया, देखत हो बहिनी, राम दे दिमाग नहीं काम करत है कि एका देख लिया हम ढंग से। यतना कोहड़ा, यतना ढेर कोहड़ा तो अपने पूरे जिंदगी में हम नाहीं देखे होबे, दैया रे दैया। और जौ कहूँ हमरे यतना कोहड़ा फरा होत, तो राम दे बताइत हन, दखिनहिया रेंघे रहत, रेंघे रहत, जब तक वका दई ना देते, तब तक वो हमें भूज मार डारे होत। और वकरे यतना कोहड़ा फरा है, लेकिन वो कब्बो नहीं पूछिस, "बड़की जिज्जी हो, या कोहड़ा ले लियो, जौन है रोटी और तरकारी बनाए खाई लियो।" कब्बो आज तक नहीं पूछिस होई, जबकि यतना कोहड़ा फरा है वकरे। पूरी जिंदगी बीत गई होई, लेकिन केहू के खेते में की एक छटाक बेसुआ हम नाई खोटे होबे। लेकिन यतना कोहड़ा देख के हमार मन डोल गया है, और आज कम से कम दुइ तीन कोहड़ा तो हम ढेक देबे। चाहे दखिनहिया आज हमें गरियावे, बिल्कुल गरियावे, कौनो फर्क ना है, आज हम दुइ तीन कोहड़ा इनका ढेक देबे। वहीं खड़ा रहो, आइत हन, यहाँ ना आयो, वहीं खड़ा रहो, आइत हन। वह का करत ही बड़की अम्मा, खेतों में खड़ी होई का? यही खेतों में बड़ैला सुअर पकड़ी थन बच्चा, आयो ना, नहीं तो काट लेही खाँव खाँव कई के, मुड़िया उड़िया चबाई ली तोहार, आयो ना बच्चा। अरे दादा रे, भाग लियो, बड़ैला सुअर है, भाग लियो। का बताई लड़कन के दिन भर खाना, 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 ई पेट नाई इन्हन के इंडिया गेट होई गा, सुकवा सनिचरवा 24 घंटा अनेरे खाना, खाना हेरत हैं। भैया एक काम करी, बात तई कम करी और काम तनी ढेर करी, नहीं कहूँ दखिनहिया देख लेई तो हमें पानी पी पी के गरियाई, एको दिन ऐसन बाकी ना होई कि जहिया वो हमें गरियावे ना। भैया एक काम करी, चार ठुक कोहड़ा तूरी और लई दई के यहाँ से फट से भाग जाई, नहीं भतार काटी क देखो खेतवा में यतना कोहड़ा है और आज तक पूछिस नहीं। कौनो चीजिया अगर यन्हे लिया क होत है तो जौन है ये मलकिन ही, और यन्हे कौनो चीजिया अगर केहू के दिए क होत है तो यनके बूढ़ा मलकिन ही। भतार काटो बहुत आगे ही है। आवे दो, अब से बताई थन यन्हे हम। अब आवे दो यन्हे, कौनो सामान मांगे तब हम बताई थन। लाओ जल्दी जल्दी कोहड़वा तूर ली, नहीं दखिनहिया कहूँ देख ली हमें तो टूटी सरापी। हे बड़की जिज्जी हे, हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी हे। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, हो देखो बहिनी, आई गई दखिनहिया दादा, आई गई रे बाप रे बाप। जिंदगी में पहली मर्तबा तो कबो आए रहन कोहड़ा चोरावे, और ई देखो चोरो बन जाब दादा। ई कहो शुक्र मनाओ कि जौन है यक्को कोहड़ा तूरे ना रहन दादा, नहीं तो आज हमार कुल कुल करम हो जात रे दादा रे दादा। हो देखो आई गई दखिनहिया। शुक्र मनाओ दादा, यक्को कोहड़ा तूरे नाई, नहीं तो दखिनहिया यह कहत कि हमार कोहड़वा तुही तूरे हो। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र है कि हमें बचाई लिहो आज दादा, नहीं तो हम ना घर के ना घाट के रह जाई, चोट्टिन बन जाइत बाबू। अरे हमार बड़की जिज्जी, आज तू सुबेरे सुबेरे कैसे हमरे सिवाने में आज ऊपर आई गई बड़की जिज्जी? कहाँ है तोहार गोड़वा, लाओ छुई ली दादा, कैसे आज सुबेरे सुबेरे जौन हमरे सिवाने में दिखाई पड़ी जिज्जी? ऐसन है कि ऐसे जात रहन तो दूरवे से देखेन जौन है कि खेतवा बड़ा नीक लागा और कौन बिया हुए, कैसन फरा है, देखी बड़ा सुंदर सुंदर कुल लागत है, तो चली देखी। दखिनहा हमरे ऊपर तो शक करिहैं है नहीं, हमरे टोला मोहल्ला के हुए, तो सोचेन कि लाओ अच्छा चलो खेतवा में हल्के देखी कैसन का बोए बैठाए ही, वही देखे चली आ रहन बहिनी, और कुछ नहीं, बस टहरत घूमत चली आ रहन। दूसरे को तो थोड़ो ना आई, आई जानो अपन तोहार हुए तो अपने हुए ही नाते चली आए देख के, और का हो, नहीं तो हम दूसरे खेते में जाई वाई ना बहिनी। नहीं, नहीं जिज्जी, ऐसन बात ना है। हम ही अड़वा बैठी रही, हम कहूँ जाइत नाहीं है। नहीं तो इहे सब ताड़त रहत है कि दखिनहिया कब यहाँ से निकरे और चार ठो चोराई ली। तो ऐसे गौवा भर लपियान रहत है, यही नाते हम कहूँ जाइत नाहीं। कुल बात तो छोड़ो, एक दिन हम पेड़वा पर बैठी रहन और पेड़वा बैठी रहन तो कलुआ देख लिहिस मिलत हुए तो ओका बल भर मारा गए। तो यही नाते पेड़वा जौन है ओका नाहीं कलुआ चढ़ाई थन कि चोटाई उटाई जाई, यही नाते अपने यही लुकान नहीं थन कि केहू तूरे उरे तो पता तो लागे कम से कम कि केहू हमार कोहड़वा चोराई लेत है। अरे रे बहिनी, तोहार दखिनहा ई आदत थोड़ो ना, बहुत गलत बात है कि अब मान लो ऐसे केहू नीक मनई हुए और चला आवे खेते महिन कि देख ले, पसंदे आ जाए तो एक ठो ले ले, तो ऐसन बात है, लुकाए के ना बैठो। अगर बैठे को तो शहंशाही बैठो ऐसे सामने से, और केहू आई नाहीं तोहरे खेते में, और लुकाए के बैठे तो भाई नीको मनई एमा बुरा बन जात है। अब केहू आवत जात हो ऐसे तो तू सोचो कि कोहड़ा चोरावे आए हैं, तो ऐसन काम ना करो, शहंशाही ऐसे बैठा करो। अरे भैया, ई भतार काटी बड़ी चापटर ही। कहो आज हमें पकड़ नाहीं लेस, नहीं तो अब हमहू का चोट्टिन बनाई देते। बड़ी चापटर ही, कोनो में लुकान बैठी रहत ही, बहुत होशियार ही, भतार काटी बहुत आगे ही। अरे जिज्जी, वो हरियन का बतुआत ही का देख के, हैं? नाही बहिनी, ऐसन कोनो बात ना है। ये खेतवा बड़ा सुंदर लागत रहा, यही नाते चारों ओरियन ऐसे देखा करी थन। और भगवान रोजी ना करे कि केहू चोराव उराव करे। ऐसन काहे बोलत ही जिज्जी? कोहड़वा नीक लागत है तो दे दे दुइ तीन ठो कोहड़वा, अपन नीक से बनायो, जौन है कोहड़ा तरकारी और पूरी खायो, और कौन बात है? नीक लागत है तो लिहे जाओ दुइ तीन ठो। अरे दखिनहा बहिनी, तो दई दो एक आध ठो उठाए जाई, जब आई गहन यही अलंगिया तक, तो दई दो दुई कोहड़ा लिहन जाई। अरे सुनो दखिनहा सुनो, ऐसे ना दिहो जिज्जी कोहड़वा, देखेन तो हमहू आई गन जिज्जी का देखते, हमहू आई थन तब दिहो, रुको आई थन। देखियो बड़की जिज्जी, देखियो, जैसे ये केहू खेते में देख लिहे, तैसे ये लपक के चली आई हैं। हर हमेशा ही मांगे मांगे चली आवत ही कि दई दो कोहड़वा ले जाई, हर हमेशा मांगे आवत ही। देखो, आई गई, देखो। अरे बड़की जिज्जी, गोड़ धरी था। खुश रहो बहिनी, खुश रहो, दोनों जनी खुश रहो। देखो, एक ठो बात रहा, ऐसे ना दिहो कोहड़वा। बड़की जिज्जी कौनो गाना वाना सुनावे तब दिहो कोहड़वा उन्हें। पहले इनके गाना बहुत मशहूर है, यही नाते कौनो गाना सुनाई दे तब इन्हें कोहड़वा दिहो। अरे भाई देखो, कोहड़ा खत्ती तो गाना नाहीं सुनावे जाबे, वैसे कहो तो सुनाई दी, अलग बात है, कोहड़ा खत्ती हम गाना नाहीं सुनावे जाब। अरे बड़की जिज्जी, अब नेकी करो पूछ पूछ और सुनाओ जल्दी गनवा, बहुत बेसब्री से इंतजार करी थे तोरे गनवा, बहुते हमें बढ़िया लागत है तोहार गनवा, सुनाओ जल्दी बड़की जिज्जी। अरे बहिनी लोग, तब सुन लो आज गाना तोरे सब। बड़की थ्रेसर होई, बड़की थ्रेसर होई, छोटकी मशीन हो, जमीन धई के चला ताड़े दुल्हा के बहिन हो, जमीन धई के चला ताड़े दुल्हा के बहिन हो, जमीन धई के चला ताड़े। अरे दौड़ी दौड़ी जाला अपने भैया जी के लगावा हो, दौड़ी दौड़ी जाला रोजे भैया जी के लगावा हो। अरे पूछला प बिगड़ा बाड़े, पूछला प बिगड़ा बाड़े हमरो मशीन हो, थ्रेसर लेके चला ताड़े हमरो जमीन हो, थ्रेसर लेके चला ताड़े दुल्हा के बहिन हो, थ्रेसर लेके चला ताड़े। अरे बड़की जिज्जी, यस गरियावत हो कि दुल्हवा के लोग शरमाई जात होइहैं एकदम। बड़की जिज्जी, तोहरे गाना में तो दम है बड़की जिज्जी, एकदम झक्कास गावत हो, एकदम झक्कास, केउ मुकाबला नाहीं कर सकत है तोहार। हलो, हमरे तरफ से चार कोहड़ा यही लागे लेके जाओ, बिहान तरकारी बने और बल भर खाओ, बल भर खाओ।